कमवा त अंडमान निकोबार धरा समूह। का बताओ, का हो? कहा बाबू, कब से खरुआर रहा? हाँ? रास्ता में जौन रुकत की आया है, हाँ? थोड़ी दूर है, थोड़ी दूर है, आ कुल गाड़ी तेल चाट गई। हम ससुर पहुँच गए हैं तब, चाचा, हम अरे जाबे कैसे? हम जात ही अब। तू कहाँ जाती है? कहाँ जाती हो तू? मौसी किहाँ। आए रहो लड़की देखे, जाती हो मौसी किहाँ। और का, लड़के देखे मा बहाना वैसे सहू है सारे, सहू वैसे तार मुँह में रख दो। जात है, लेकिन आज के बाद आएगी हमारे यहाँ, बताए तही, आ घूम के लखो जो यार। चल अच्छा। हाँ, बस। चल। चला। आवा। बैठे बाबू। हाँ, बैठो, बैठो। और बताओ भैया। ठीक है। बाबू, अरे लड़कियो ई है कि ई है? अरे देखता है, चश्मा उश्मा लगाए हुए हुए। अरे लड़कियो बहुत पातर है। अरे ठीक है बेटवा, आजकल देखा था एक शादी। अरे पतरवा लड़का है, देखत है देखो कैसे खाए पिए हिट पुट हो जना मोटान बाटे। अरे तो खाए पिए शरीर है, मान लो साहब खटाइल होए ना। ठीक है। भैया का नाम है तार? कहे तब यार नपोरा ठेहुन धरा। घर के नामो बताई दे का? अच्छा, ओरिजिनल नाम पूछत है? हाँ। अरे नाम पूछत ही, हाँ, ओरिजिनल डुप्लीकेट का है? अरे भैया, घर के नाम दूसर बुलावत हैं। हमका केवल आपन नाम बतावा। अच्छा, हमार दूसर तीसरा दिन बतावा। हमार नाम तो है सुशील कुमार। अरे तुम और ये क्या क्या बतावत है? असल में भैया, हमारे हाथ में छुई गया ना, तो वो ये घूम पड़ी है। अच्छा, अच्छा। पढ़े उढ़े है? भैया, कहीं तक पढ़े हैं? अरे भैया, इलाहाबाद तक पढ़े ही जानते हैं। अरे, पूछत ही कई क्लास तक पढ़े हैं? इलाहाबाद, लखनऊ ना पूछत ही। जवन पूछी वही बतावा। हाँ। तू पूछा बेटवा, निगाह थोड़ा कमजोर पड़ गया। अरे, कौने कक्षा तक पढ़े हैं? अरे तो यार, काहे चिचियाइ कहत है यार? चिचियाइ कहे ठीक चले? अरे तुहूँ के जब आराम से कहत है इलाहाबाद, लखनऊ और दिल्ली, कलकत्ता हमका पढ़ावत है। अच्छा, तो क्लास जवन है 5 तक। आज तक बीए एमए करे तक लड़के बियाह न होत बा, 5 तक इनकर बियाह होए। अच्छा ठीक है, वो, ई बतावा। अरे तो यार, पढ़ाई करबे का अपने ई बतावा, का करत भैया? हाँ? अरे का करत है, कवन काम? कितना कमात है? कमवा त अंडमान निकोबार धरा समूह कमा। का बताओ, का हो? अरे, ए सरवा का बतावत है तै रे? हट। अरे तो दखवन अंडमान निपोरा समूह बतावत है। ई कवन काम है भैया? का भैया गिर गया का? नाही गिरे नाही। कहो भैया। अरे रथ के सोझे बोला करा, ऐसन ऐसन बोल देता कि ससुर हमरे चक्कर आ जात है। अरे अब तो जब हमरे चक्कर आ तो उनका से का होई? अरे तो भैया हथवा से रच मुड़िया हमार रच इशारा कर देवा कर, कौनो में बाटन घुमाई देवा कर पिछवा से। अरे तो पिछवा से घुमावे ना जान पाई। अरे तो कहीं जाए जेसीबी की नहीं का है, हैंडल लगवे तारे इसी से घुमावत रही पकड़ के। अरे तो यार भैया ब्लैक एंड व्हाइट है, का करी? अरे तो व्हाइट है तो संभल के रहा करना, जब हथवा ऐसे कर गए तो उनको घुमा ले, कितना बहाना करी हम। अच्छा एक काम करा, हमार एकवा हथवा जवन है इशारा कर देवा कर, कौनो में बाटन कौनो में बात कर दन की। अच्छा ठीक, आप लेके गाबड़ जिन के? ठीक है, ठीक है। अरे बाबू, हमका डाउट लागत लड़कियों के ऊपर। डाउट तो हमको लागत। हाँ, हमका लागत वो अंधा है। हाँ। देखा था कैसे फुसफुसाता, बात करी हमसे, दिखाई है तोहका। हाँ। का हो भैया, कुछ कहा का? अरे भैया, और का कहब? अबे देखा था, हमका शंका होता इनके ऊपर। नहीं यार भैया, जो बतलात देखा का? अरे बतलात ना है, बतलात है हमसे, दिखावत है इनका। वो बात ना रही, वो तो हम कहे कि मैं को बीड़ी ना पीतन, एक काका कहन हम पिए, तू हम कहे दोनों जने धराए का दे, एक जने धराए दे दे, ये उनसे बतावत रहे। अच्छा। लाओ काका। नहीं हो। अच्छा, चश्मा डाल थोड़े भैया बताए तब आपका की थोड़ा अरे भैया बताया ना, कितना कमा था? अरे बताए तब यार, 70-80 हजार कमाई ले था अंडमान निकोबार द्वीप समूह से। 70-80 हजार तो ठीक है, ये अंडमान निपोरा का हुआ? ई है बंदरगाह। अच्छा, ये कोनो काम आए का? हाँ। अच्छा, ये तो पहली बार हम काम सुनते हैं। अरे, समुद्र किनारे बड़ी बड़ी सप्लाई होती है। अरे, हमका लागत है लंबी बिजनेस करत है। लंबी बिजनेस। अब समझ में आई? अरे भैया, समझ में आएगी, समझ में आएगी। हाँ, ऐसे भाई। बाबू, लड़का तो हमका पसंद बा। पसंद तो बा। कहो भैया, देखा, पसंद है ना एकदम। देखा, पसंद कहाँ है। झलिया कौन के लिया गया? अरे ना, झली भी ना, ये मतलब थोड़ा का गया था, बाहर जमइये रहे हैं, यहाँ के नाते। पसंद आई ना एकदम। बैठो, बैठो, बैठो तो, बैठो पेट तो। झरा तो है का भैया, बाहर जमइये रहा? नहीं यार। अच्छा, कई भाई है? भाई तो हम ही, एक जने हमरे बड़े भाई हैं, वो गए हैं अबे विदेश। विदेश? हाँ, अमेरिका में। अमेरिका? हाँ। अरे, अगुआ बहुत सही बताए रहा। ये हमार दोस्त हैं। भैया, हम चड्ढी बेची थी। चड्ढी? हाँ। कहो बाबू। हाँ? वो तो कहा तो चड्ढी बेचत रहे। सासो तुम मोचियाना करत रहे तो। अरे बाबू, धीरे, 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 धीरे। तो नाई, जूता पालिश करत रहे तो ओकर नाई लाज बाबू, चड्ढी बेचत मत का। अरे बाबू, धीरे बोला, भाई सुन ली तो बेइज्जती होए। चला। अबे नहिया दिए तो हो जाए जो है। हाँ। इतना अच्छा लड़का मिला है कमाई वाला। हाँ, हाँ। हाँ, अंडमान निपोरा तक हाँ समूह हुआ एक ही। हाँ। अरे, 70-80 हजार रुपये महीना कमात लड़का। हाँ, लड़का तो कमात। धीरे बोला। चला, ठीक है। हाँ, तो भैया, बात आगे बढ़ावा जाए। अरे, काहे के ना, बात तो आगे बढ़ाइन जाए यार, बात अगर आगे ना बढ़ाई जाए, कैसे काम चले? अरे यार भैया, आन्हर नान राजू, का समझत है यार काका तू? ये मुझे लखा है, लखे से। अरे यार, बात हम सब करते ही, देखावा था केवड़वा खोरी है। अच्छा, हम थोड़ा डिस्टर्ब पे सो जा, ये बीड़िया फिर धुआं फेंके, तुम रोज लखा यार धुआं ना आई। तो का यार धुआं फूकत है, यही नाते तबे तो हमका दिक्कत होत बा। देखे? अच्छा। अरे बहुत होनहार लड़किया है। अच्छा, लेकिन भैया, रस कह दे ओकर खाए पिए जावा करे। हाँ? काम के चक्कर में भूखे रह जाता है। अरे नाही, पिस्ता बादाम छिलका चबात है यार। अच्छा। अरे तब। अच्छा, तबो ऐसे बाटन? दहिए ना लगे, मगर जतिये वैसे। नहीं, लड़का हमका पसंद आए भैया। तो ई बतावा, ई कहा था ई दोस्त, ऐसा तरकीब रख ले क्या? तू यार इतना अंड बंड काम करता है। हाँ, का भा? अब यार घूम के बैठे हम बगले ही। अरे, हम जौन घूमो करी हिला दे ओकर। हिला के बाहर गया तो हम ताला पकड़ के हिलावे लागे। चला ठीक बा। चला ठीक बा, तो कह जाए का करब हम, यहीं अपन जनमा देबे जा तू। अच्छा, नहीं, नहीं, चला ठीक है, चला। उधर संगीत का कहीं। मुड़िए रखी घुमा दियो। मुड़िए का देखा तब गए तो घुमावे। तो का फुसफुसात है भैया? ई कहा था ही। कनोरी बाटे। अरे कौनी ओर का एकदम स्ट्रेट पे आई, सीधा एकदम। चला ठीक है। सोझे बिया। चला ठीक। ई कहा था ही। हाँ। कि देता तरकीये रख जाए। अरे बिल्कुल रखा। हाँ। आप रखें डेट तारीख। अरे हम रखब कि पंडित रखे? बुलाए बाटा पंडित, कि मैं सब बुला ले बाटा। अच्छा। अरे यार भैया, यही रखी राजू, काहे परेशान होत है ये? अरे जब इतना पढ़े लिखे बाटे लड़के तो हमें अरे रखे वाली बात का अरे मतलब हमारे सब जमाना में हमारे सब बिया बिने पंडित के बा है। अच्छा। ये? हाँ, तो पढ़ा लिखा लड़के मिल जाता है, लेकिन भाई देख लेते हैं। दादा, जानते हैं? हाँ, हाँ, जानते हैं दादा? हाँ। चला पंडित उंडित से बात करके, हाँ। और ओकरे बाद हम बतावत ही आपका, हाँ? हाँ। डेढ़ तारीख के रख उठे जाए, ठीक है? बाबू खड़ा हो तुरंत ही लागे। अब बियाह कर ले ना, अगुआ सार फसावत रहा, चला। ए बाबू, भागा, ई लड़का अंधा है। हटा, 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 हाँ, सब बियाह ना बियाह करबो। यार।